बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, काहे इतना उदास बैठी हो? आय मने काहे इतना उदास बैठी हो? अरे ललका बहिनी, का कही तुहसे ई, हमार जियरा ना कुछ खाए के मन करत रहा। का खाए के मन करत है बड़की जिज्जी? बताइबू का खाए के मन करत है? बताओ दादा, मने अइसन तो होइ नाहीं सकत है कि तहार कुछ खाए मन कहे और ललका तुहे खियावे ना। अरे बहिनी, हमरे कहत बहुत ऊ लागत है, लेकिन अब तू पूछत हो तो बताए दीत बा। हे बहिनी, हमार मिठाई खाए मन करत है। हे बहिनी, बहुत दिन से मिठाई खाए मन कहत है। अब का कही तुहसे, एक ठो हमार मर्द है, रोज जात है चौराहा, रोज जात है और कहित है, "मिठइया लाए दियो, लाए दियो मिठइया झिनकू बप्पा, लाए दियो।" और वो कहत है, "अच्छा ठीक बा, ले आई।" और लौते नाई बहिनी, सब मुँह टुकुर टुकुर ताक के आपन रह जाइत है। अब का कही बड़की जिज्जी, अब्बे कहबू बड़कई करत ही। हमरे पिंकिया के पापा है, वह तो भैया कुल चीज लावत है और हुआँ से पठवावत है जिज्जी, बम्बई से। कहत है, "ललका जवन मन कहे तवन खावा करो।" पिंकिया के पापा तो हमरे दियता है, और हमरे मुँह से जो कुछ निकरी जाए बहिनी खाए के, तो हमरे पिंकिया के पापा जीव दिहे रहत है। लेकिन का कहे, बड़े जने पता नाई कौनी मेर है। ए जिज्जी, तू टेंशन न लियो, चलो हम तुहें चौराहा पे एक नई दुकान खुली है, बढ़िया बढ़िया वैरायटी के मिठाई मिलत है, और चलो हम तुहें ई खवाए लाई, ठीक है? अरे ललका बहिनी, ले चल तू खवाए लो तू, तब तो नीके रहत। अरे जिज्जी, हमरे रहते हुए परेशान रहे, तब तो ललका रहे, हद है दादा। आई रे मोरी मैया हो, त जवन बढ़िया बढ़िया मिठाई धरा है कि देखि के मुँह में पानी आवत है दादा। तना मिठाई। अरे हमार जिज्जी, हम कहत नाई रहे, अरे बहुत बढ़िया मिठाई है, नंबर एक का मिठाई है, दुकानी मिलत है जानी। हाँ, वो तो ठीक है ललका, लेकिन ये तो दुकनिया पे केउ देखाता ही नाई है, कहाँ गए मिठाई वाले भैया? अरे जिज्जी, यहीं होइहैं काउंटरवा के पिछवा, होइहैं, अब्बे बलाइत है। हे मिठाई वाले भैया, हे। का हुआ बहिन जी, का हुआ? का मिठाई चाही? बताओ, कै किलो तौल दिए? अरे हे मिठाई वाले भैया, तू ही ये दुकनिया क हुआ? हाँ बहिनी, हमही दुकनिया क हुई, बताओ केतना तौल दिए? का कहे तौल दिए? हम बिना चीखे ना खा लियब। एक एक पीस हम्मे कुल मई के चिखाओ, जब खाएम हम्मे नीक रही तब हम मिठाई लियब, और जौन सबसे बढ़िया तहार मिठाई रही उहे मिठाई लियब। का कहियो दादा, मने हम कुल मई के एक एक पीस चिखाई दियब, तो हमार 2 किलो तो वैसे खतम होइ जाई। आय? हे भैया, चिखावे क हो तो दियो, और नाई हमरे सब जाई, बिना चीखे तो हम तो लियब ना। हे भैया, ये बहुत पुरान गहकी हुए, और चिखाई दो मिठइया, और लइ जइहें तो बहुत तहार गहकी होइहें, लइ जइहें तो सब कहिहें मोटका जिज्जी वही दुकान से लाए रही, बढ़िया मिठाई रहा, चलो हमरे सब वही दुकान पे ले जाई, तो ढेर तोहरे ग्राहक होइ जइहें। चलो ठीक है, कहत हियो तो चिखाए दीत है कुल मई के एक एक पीस आपन। चलो बैठो, हम लाइत है। हेलो बहिन जी, चीखो मिठाई और बताओ कौने मई के तौल देई। अरे भैया, मने यक्का प्लेटवा तू दिहो, मने हमार देवरनिया नाई ले, अरे हमरे देवरनिया के दियो। जाओ दादा, काव कहियो, मने इतना कुल्ली मिठाई दिहन है, मने इतना मिठाई दइ दिहन और दइ दी, मने इतना मिठाई तू अकेला खाई लेबू? अरे भैया, ई ढेर मिठाई थोड़ी है, बहुत चिखनिये में खतम होइ जाई। और हमरे देवरनिया के दियो, मने हम आपन जूठवा अपने देवरनिया के दियो, इहे मेर तो दुकाने बेचत हो आय। हे जिज्जी, हम ना चीखब उखब, और हम खाना वाना खाए हैं, जानत हो, हमार पेट एकदम भरा है, और हम मिठाई उठाई ना चीखब, तू खाई लियो और चीख के बताई दियो, और वही मई के तब लइ लियो। हे भैया, हम ना खाब, अब्बा हमरे बड़की जिज्जी खइहें, बताई दीहें, अब्बा तब वही मई का हमहू लइ लियो। चलो ठीक है बहिनी, तब। अरे भैया, तहार मिठाई तो बड़ा बढ़िया है, पेट भर के खाए लिहन हम तो, बहुत बढ़िया मिठाई है तहार। तब बताओ जा बहिन जी, कौने मई का तौल दिए मिठइया और केतना तौल दिए? अरे नाही भैया, हम्मे मिठाई नाही चाही, हमरे के मिठाई उठाई खाता ही नाही है, हम यही खात रहन, अब हम तो यही खाई लिहन, अब पेटवा भर गए, तब केका ताई हम लइके जाई? अरे हो देखो दादा, मने हमार सारा मिठइया चीख डारियो, अब एक्को मिठइयो न लियबू? अरे हे बड़की जिज्जी, ई का आय? मने चीख लू अतना मिठइया वकर, 1-2 किलो ले, और लेबो नाई करबू तो का सोची बेचारा आय? मने लइ लियो, थोड़ा मिठइया लइ लियो। अब जाओ ललका बहिनी, तुहू बाटू, का करब लइके हो? मने हम खाए करा, हम खाए लिहन, हमार पेट भरि है, हमरे केहू खाते नाई है, तो हम का करे अन्ना से पैसा फोकी? हम ना लेबो, आओ चली भाग का घरे चली। जाओ हमार जिज्जी, मने मनेवा का सोची, तू तो मारू नाक कटाई दू, जाओ। तौली मिठइया बताओ, कौने मई का तौल दी? नाही भैया, एक्को मिठइया ना तौला, और संझा हुआ था भैया, हमरे घरे बड़ा काम परा है, और तौलो ना एक्को मई के। और भैया जाई था हमरे सब अब घरे, ठीक है? अरे बहिन जी, अरे कम से कम एक आध किलो मिठइया लिहे जा, आय? अरे भैया, कौनो जबरदस्ती है? मने फ्री में दियो तो कहा लिहे जाई, जब कही था नाई लियब तो काहे परेशान करत हो? अब चला हो ललका, चली घरे चला, संझा होत बा, चला जल्दी से। हे भाई बाबू लोग, देखो कैसा औरत रही इनके सब, मने 2 किलो मिठाई हमार चीख का खतम कइ दी, और मटकी खाइ लिहिस, मने न पैसा दिहिस, और न कुछु लियबो किहिस, और चली गए। और तोहरा सब भाई फ्री मिठाई उठाई न चिखायो, एका बताई दीत है। हमार वीडियो अच्छा लागी, लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो, कमेंट कइ दियो। चैनल का नाम है मंजिता कार्टून चैनल।